ना जानी कहाँ घूमे टहरा करत हैं दिन भर। अब इन्हें खाना पानी का नाई ध्यान रहत है, बनाई लियो तब 1 घंटा तक, 20 घंटा तक बैठ के अगोरो इन्हें। हे नाई तो, मेहरारू जीवन कौनो जीवन हुए? मरा करो, घुर जा करो यही मा। जीजी, ओ जीजी, का करत हियो? के हुआ बहिनी? अरे हमही होई जीजी। आ बहिनी ललका, बड़े दिन के बाद देखाई पड़े तू आज। अरे हमारी जीजी, बड़ा हमरे जीव का काम रहा हो। हे बहिनी, बैठा हो, हाँ, वो तो पेड़वा रखा है, उठाई लो, बैठ जाओ। अरे नहीं, नहीं जीजी, हम ऐसे बैठ जाबे हो, तू भुइमा बैठो, चली हम ऊपर चढ़ के बैठी। हे लियो, हमहू तोहरे बगलिए बैठी जाइत है। खाना वाना बन गया जीजी? हाँ बहिनी, खाना वाना बनाई भेने, लेकिन अबे हमरे खवैये नाई जुहाते क्यों, बनाई बैठी रहो 12 बजे भरे। लागत है कि हमरे जीव का और कोनो काम बूत नाई है। बहिनी मरी जाइत है गुरचत गुरचत हो, पूरा दोपहरिया करत करत। अब नवरात्र लागे वाला है, सोचित है 2-4 किलो चिप्स उप्स बनाई ली, और हमें मौका ही नाई मिलत है बनावे के यहाँ। जब हम यहीं से छुट्टी नाई पाइत है, तो वह ऊ कब करी हम? तब जीजी, ऊ तो भैया है, कामे बूते से कब छुट्टी मिली, मरा जाई त इहे छुट्टी मिली कामे से। और बड़की अम्मा कहाँ ही, नाई देखातिन जीजी? कहूँ पई सोवत होइहैं, और उन्हें कौन काम बाटे सोए के अलावा। अब्बे उठिहैं, बोली बिसेरी सुनइहैं। तो ऐसे बढ़िया बहिनी, तू वल्लीन रहा तब भी नीक है, कि नाई हो, गलत कही तो बत्ती जूता मारियो मुँह पर हमरे। बहिनी जैसे उठत ही, तैसे हमरे जीव का अटक जात ही नहीं। ई नाई करी, ऊ नाई करी, ई नाई करी, ऊ नाई करी। बहिनी बताओ, हम मनई हुई कि राक्षस हुई हो? तू ही बताई दो बहिनी, गलत कही तो बत्ती जूता मारियो मुँह पर हमरे। तब और का जीजी, जब तू कुछ करे धरे लायक नाई बाटी, तो बोलियो बिसेरी ना सुनाओ। पर जरूरी तुहे बोली बिसेरी सुनावे कइहाँ है, नाई तो ये जीजी बुढ़ियन के आदत होते हो, ऐसे हमरे क्यों कल उठी ही। अरे जीजी, तुसे कही तो है, जब से हम गौने आयन हमार जीजी, तब से वो हमें भूज डारिस ही। अरे जीजी, हमरे नंद के बियाह रहा 26 तारीखिया कइहाँ। तुसे बताई थे जीजी, कुल करेन धरेन, पूरा सौम्हर सूत करेन जीजी। जीजी झुमकी हेराई गवा हमरे नंद के वही मइहाँ। अब इतना न्योतहरिन जीजी बताओ, ई कौन जरूरी कि हमही धइ लिहन उम्मा में से? जब हमहिन का दिए के तो हमें रखे कौन फायदा है जीजी? तू बताओ जीजी, गलत कही तो बताओ। अब ये जीजी हाथ धोए हमरे पीछे पड़ी रहे, तू ही रखियो है, तू ही उठाई के रखियो है कि जौने हम पहिनी वही, जौने हम पहिनी अपने बहिन का दियई। अरे अपने बहिन खातिर जीजी हमहिन दिए कइहाँ है। अब तू बताओ जीजी, कन्या के हम धन लेके का करबै? अपने बहिनिया के हमहिन दिए कइहाँ और हमरे महतारी बाप नाहीं दिए कइहाँ जीजी, हमार तू ही बताई दियो। तब तो है ये है बहिनी, तू का करबो चोराए के, जब तुहिन का कुल दिए खाई खाई तो। तब हमारी जीजी पूरा दिन हम ना खायन है ना पियन है, ऐसा उपास है हम सेंदुर बहुअर दिहन है उनका। का करी जीजी, अब तो हमरे जिंदगी साथे होई गई, ना जानी कहिया मरी बुढ़िया, ना जानी कहिया पिंड छूटी कि तो वह मर जात कि तो हम ही मर जाए। का करबो बहिनी, जब सभी के ऊपर वह है तो। ऐसे हमरे बुढ़िया नाई, भतार काटी। ए बहिनी, हम 4 दिन का खत्ती कहूँ चले जाए, तुसे बताई थे ललका। तुसे कही थे ये हमार जवन गति करी है, जो कहूँ आई जाब हम, कि यही में तो दई दुश्मनिया का ना दिए। और ये दादा तुसे कही थे पूरे घरा भरे हम छिछवा लिए दर मचाए रही हैं, इधर उधर सामान वामान कई दे हैं रिस्क हमारा कि काहे गई, काहे गई ना। बताओ बहिनी, अपने नैहरे न जाई, तुहे जिंदगी भर लेके सियाई हम। अउ तू बहिनी हमरे कौने काम कही हुआ? ना तू हम्मे बहिनी, तुसे कही थे बहिनी, तू कहे ना दादा, मुँह से निकरा दियस पसरा वहे वाली हाल हो जाई। ये बहिनी हम्मे कब्बो एक चवन्नी नहीं दीनी कि एक चवन्नी दीन हुए। रुको बहिनी, तनिया नेरे आ जाई दादा, नहीं तो जानती देवाली कान हुआ थे वो। ये बहिनी बुढ़ऊ मरे जब से, तब से एतना एतना पिलसिन पावत हीन, गन्नक पैसा पावत हीन, और धान गोहूँ बेचा जात है, वह कर पैसा धरत हीन। लेकिन तुसे कही थे बहिनी, ये हम्मे 1 रुपया तक नहीं देती ही कि तोहरे मटका काम लागत है, तोहरे दुई ठो लड़के हैं, खाए पिए दे दिया करो 2-4 रुपया। कब्बो जिंदगी में बहिनी नहीं दी हम्मे कि दे दिए। का करत ही जिज्जी? तब केका दियत ही नहीं है? केका देथिन बहिनी? अपने सगा लइका दियथिन। जो 2-4 महीना पावथिन नहीं, तब उन्हीं का थम्हावत ही, उनके लड़कन का थम्हावे, अपने छोटकनू पुतऊ का दिए, पुतऊ गई हैं। तुसे कही था बहिनी, जो ये जोरी जाती ना, तो ये बदरे में चकती लगौती न। लेकिन तब कहो कि ना छोटकनू जोरे और ना हमरे देवरानी जोरे तनिको। 5 मिनट में पनिया उनिया उतार के रख दिया थी इनके। देख ली कहूँ आवत ना हुए भतार काटी, तो हमरे जरा कटे की जाई अब तुरंते सतुआ पिसान बांध के। ऐ जिज्जी, बाँट लियो तुहूँ, दुनिया भर झाल सहत ही। हम तो अब की बारी बाँट लिया बाई। हैं, हम जिंदगी भरी खइहैं कचाहिन मा ना जी पेबे, पर अब दुइ कवर खाई दिया ही तो लागे। आई बहिनी, सब कई मर्द कहे सुने में रहत है, तो सबे कई लेत है। आई हमरे दहिजरी पुतवा है, जो हम एक शब्द निकालती मुँह से बहिनी, तो मारत मारत तुरंत कथरी कई दियत है। आई जिज्जी, बड़कनू मियन है ते सहत है, दूसरे खिया तो एमे बसरे ना हुअत। जब में सब जिंदगी भर बहिरा रहत बाटे, एक चवन्नी कमाई के नाई देते है कि दियत हुए, और का कहते थे, आवत है तो हिसाब बहुत लियत है सभे। और हमरे खिया जिज्जी तो हमरे खिया तो जिज्जी नाम ना बसर हुअत, बताए देते तुसे। ये कहा तू दोनों परानी सीधा बाटे तो हो ही जात है। तब बहिनी हमहू कहत बाटे कि जब हमें जिंदगी भर कचाहिन में ना राखो, बताए रही थे, बहिनी हमार देहिया गली चली जात बाटे। तब जिज्जी भला बाँट लियो, दुइ कवर सुख से खाओ तो बनाई लियो तो। बहिनी आवे दियो, आवे दियो, कदे जरी पूते कही है, जब वो ना कही तो हम देखियो का करब। आजिन तो कि तो बूढ़ा रही है, कि तो देवरानी रही है, कि तो हम ही रहबे। जब बताओ बहिनी, जिंदगिया भर हम करे धरी थे, तो तू काहे देवरानी के हमरे उठा उठा कुल दे देत बाटू? ई तो बहिनी लिए तो करे बराबर, नहीं तो न लिए। तब और का जिज्जी, मरे गिरे तू कामे आवत ही उनके, लिए दाउर वही रहा है। का करत ही हो जिज्जी, दोनों जनी हो बैठी? आओ हो बैठो, यहाँ ते बा घूमे टहरे निकरिया ना, जरा कचाई का घरा बैठे बैठे। फुसनेहवा दिन भर बोला करत ही। हदरवा निहर रस्ता में काहे खड़ी रही हो? अरे जिज्जी, गल्लन के साली आइन हा, उन्हीं का देखत रहेन हो। गल्लन के मेहररुआ हियाँ ही? हाँ, होलिया में गए रही, आई बाटे, तो वही उनके बहिनिया आई रही सथवा। कहत गल्लन के मेहररुआ बड़ी सुंदर ही हो। जिज्जी सुंदर है लेके का करे, जे एक लोटा पानी ना दिए तो। मतलब बहिनी हम नाई समझन हो। अरे जिज्जी आई ही गल्लन के अम्मा का रक्तन रास रवाए ही जब से आई ही। ई का है बहिनी? सेवा बर्दाश्त नहीं करती उनका हो? या हमार मैया, सेवा बर्दाश्त का तू कहत हो जिज्जी कि खनवा तक नहीं बनावती कि खनवा बनावत हुए। जब एक जबान गल्लन बोलत है, तो सौ जबान बोलत ही, और मारी तुरियात ही हो गल्लन के यहाँ। बहिनी, गल्लन के महतारी दूसरे बहुत मजा लियत रही। जब हमरे सास पतुआ में होए लागे, तो पकड़ के छज्जा तुरंत खड़ी होई जाए छत पर। तो जिज्जी अपना पतोहिया तो देखावत ही मजा। वो दूसरे दिन जान झगड़ा हुआ तो सास पतुआ मैया, भाई कई दिन के आई हुए, अलगे चूल्हा रख लीन बाटे। हाँ, या बहिनी, हम तो जनते नाई रहन दादा। अरे, दो चार दिन होगा घर से बहिरे निकलबे नाई किहन। चलो ठीक है, जे दूसरे मजा लियत है, वके मजा भगवान लियत है। तब और का जिज्जी, दूसरे घर के मजा नाई लिए के चाही, पहले अपने घर के दिया खाए, तो दूसरे घर के मजा लिए। ई बड़की अम्मा कहाँ गई ना जिज्जी, आवत ही ना दे। डंडी बनने है तो उनके कौन काम बाटे? अच्छा बहिनी चुप रहा ना तो बुढ़िया जानी कि हमारे परपंच करत बाटिन। अच्छा जिज्जी तो भैया बहिनी लोगन का वहाँ बतिया बताई दियो। अच्छा वो बतिया, अच्छा। अच्छा तो भैया बहिनी लोगे वीडियो लाइक कर दियो, चैनलवा सब्सक्राइब कर दियो और हाँ कमेंट करे का ना भुलायो।